मतलब है? तोहरे अउरा बोले के ढंग होई गा है। देखा, मजाक हमसे ना किहा, हमें मजाक वजाक नाहीं नीक लागत। हाँ, बस नाहीं नीक लागत तो नाहीं नीक लागत। अरे तू आपन हुआ तो एके मतलब ई नाहीं बाटे एतना मजाक करबउ। हाँ, अउर नाहीं तउ का? आ तोहार हम लागित के बाटी? के लागित बाटी? बताई दियो तो। बाप रे, कैसे बतुआत हई बड़की जीजी तोहार मोहार कई का। देखा, हाँ, हाँ, जानित बाटे, हमें बहुत ज्यादा नीक लागत हो, हाँ, पसंद हो। अरे जानत हो, तुम्हें सब पसंद करत बाटे, हमरे घर का मनइयो पसंद करत हई तुम्हें। अरे तो हम काहे ना पसंद करब, हमहू तो हमरे घर का मनई हुई, हमार भौजी पसंद करई तुम्हें, हमार भैया पसंद करे, माई दादा पसंद करे, तो हम भला काहे ना पसंद करब, हमहू तो ही घर के बिटिया हुई। हाँ, हाँ, हमार मनसेधू नीके नीके हई। तू नीके रहा, बाकी हम कुल देख लियबै। हाँ, सही मा। हाँ, नवरात्रि भूखी हयन भला भाई, काहे ना रहबै, 9 दिन का पूरी नवरात्रि हम भूखी रहित बाटे। आ घर पचन वालन का का भरोसा बाटे, रहिए त रहिए, नाई रहिए त उनका मर्जी। अब उनका लोगन के गोड़े गिरे जाबै कि भैया तू नवरात्रि भूखी रह, बहिनी तू रहा। आ देखा, हम करियाजा वरियाजा ना कहियो, ई गलत बात बाटे। मने केउ सुनी त का कही तुहैं, का कही? कही नीक बाटे तू, कही बेकार बाटे जाने। अरे हमारी ददई हो ददई, अरे हमार बाप, बड़े जने से तनी भर लड़ाई झगड़ा का भइल, हमार बड़की जीजी त निकल पड़ी गलत रास्ता पे। अब का होई बहिनी लोग, भैया लोग, ई गलत होत है, गलत। हमसे ना देखी जाई, ना देखी जाई हमसे, हम सहन ना कर पाइब। अरे बाप, गलत है त गलत है। ललका जीजी, ओ ललका जीजी, अरे बाप हो बाप, अनर्थ होई गए जीजी, अनर्थ होई गए। अपने कान से सुनबो ललका जीजी हमारी, त कहबू, हाँ, झूठे नहीं नट्टी फारी था। अगर झूठे नट्टी फारत होबू, त जानी जाए त चेचा दबाई दिया भाई घुघुटा हो। हमार ललका जीजी, हम झूठे नट्टी नहीं फारी थी है। चला चाहे देख लिया, हम झूठ बोली त हमार कौआ काटाए। देखा, हम तुम्हें बताई दिया चाहित बाटे, ई कुल गलत बात है, ऐसे ना हमसे बोलियो, जानियो, हमार मनसेधू सुन लिहे त कहियो हो लियो, हमरे होते हुए एकर चक्कर कहूँ और चलत बाटे, ई कुल गलत बात है। हाँ, अरे हमार बाप हो बाप, अरे हमार दादा, ई का होत है बापा, ई का होत है? हे जीजी, ऐसन तो नहीं कह सकती हो, भले बड़े जने तनी मार काव दिहिन, तू दूसर मरद थोड़ी ना पटाई सकती हो जीजी। सुन लियो ललका जीजी अपने काने से, होई गा हमरे भरोसा। पहले कहत रहे ललका जीजी हमरे बतिया पा बिलीव करो बिलीव, लेकिन तू बिलीव ना करत रहियो, अब बिल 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 कई लियो। हाँ, आराम आराम चला ललका जीजी, आराम आराम। ना बड़की जीजी जानी जाई है कि हमरे इनका पीछा करी था, इन्हें सुनित बाटे का बोलत बतुआती हैं। हाँ, सही बात बाटे। जीजी जो जान जइहैं ना, त कहिहैं देखा ललकी दखिनही, हमरे बहिन समान होई का, तोहरे हमारी जासूसी किहो। अब भला भा मजाक ना करते हो, तोहरी मेहरारू जो सुन लिहैं हम करियाजा कहते हो, तुम्हें जानत हो, भरवा मरचा घतन भर दिहैं, भरी जानी जायो। हाँ, नहीं तब शरम करा तनी भर शरम, ऐसे चाहे जेकरे सामने चाहे जन बोल दिया बाव, तुम्हें नहीं शरम आई, लेकिन हम्मे शरम आई, हम्मे। अरे हमारी ददाई हो ददाई, अरे हमारी दादा हो ललका जीजी, ओकरे त मेहरारुआ बाटी। मारा दही जरा के पूत के, जौन अपने मेहरारू के ना भाई, उ दूसरे का हुई। आ खास करके हमरे बड़की जीजी के, भले बड़े जने तनी भर गुस्से वाले बाटी नी, लेकिन जीजी के बहुत मोहात हईन, बहुत ज्यादा मोहात हईन। तुहैं त मालूमा होई, हमारी मेहरारू कौनी मेरी का हई, एक नंबर का रद्द इंसान हई, रद्द। यही के नाते अन्है देखे हमारी जियरा वरा जरी जात बाटा। अब बताई हमारी बस नाई चला, नहीं त हम तुहसे बियाह कइ लिहा होतेन, ना कियन से। हाँ, का करी वहाँ समैया पर हम रहिया नाई वहाँ जब तोहर बियाहवा होत रहा। अच्छा रहा दे रहा, दूसरा के मेहरारू सबके नीक लागती हैं, आपन मेहरारू केहू के ना नीक लागत, कहत नाई बाटे, घर का मुर्गा दाल बराबर, उहे वाली बाटे तोहार हाल। सही मा राम दे किरिया खा कहित बाटे, हम झूठ नाई बोली त तुहैं झूठ लागत बाटे। हाय रे हमारी बाप, ई दिना देखे से पहिले हे प्रभु हे श्री राम, हम उठाई लेते त नीक रहत, हम मुआई उठतन त नीक रहत, कम से कम ई दिना त न देखे के परत। घर के खाली मनवे नाई, बल्कि मेहररुआ बड़ी मनबढ़ बाटी, वही में हमारा आई त बाटे रे ललकी। हाँ? देखत का बाटी हरियन, हम अपने आप का बोले हैं, तुहैं थोड़ी ना बोले हैं। हाँ, उ त हमहू के मालूम बाटे ललका जीजी, अपने नौवा लइका बोली है। तो हरियन तक बड़की जीजी के बतिया सुन, हमें का ताकती है, हमें डर लगी जात है जब ताकती है। उ का है ना ललका जीजी, आज मेकअपवा ना किहे हैं, यही के नाते। जा हमहू मेकअप कइ लेबे, बड़की जीजी घतन पहिन सवारी लेबे, त हमहू सुन्नर लागब जाने। अरे हमार जीजी, होई गया ना, लिया सासू अम्मा आई गई, बड़े जने आई गई, अब का होई हमरे बड़की जीजी का? सही कहत है। हाँ, हम त झूठ बोलबे करब, हमें झूठ बोले वाला कुकुर काटे बाटे। अपने पीछे ताक लिया, ताक लिया अपने पीछे। नहीं रे दखिनही, हमें तोरे पे भरोसा बाटे। पतोहिए, का करत हो? अरे हमारे दादा हो दादा, जासूसी करत हो रे मोटकी का? आय, चोरी चोरी मोटकी के बतिया सुनत हो? अबे जो जान पाई मोटकी ना, तोरे लोगन का लतियाई दी, जानी जाया। अरे सुने दियो अम्मा, सुने दियो। उन्हन का मोटकी से हमेशा छोट काहे देखावती हो? उन्हरो बराबर यहाँ बराबर, अपने तीनों पतोहिया के बराबर माना। नहीं सासू अम्मा, हमार बड़की जीजी ऊपर रही है हमन से, बड़ी हुए। उ कुल तो ठीक ही है, लेकिन तोहरे ताक झाँक का लगाए है या? आय? मोटकी का जासूसी करत है? करिया मोटकी कौनो कांड वांड तो नहीं करती है? अच्छा बड़े जनिए, तू दूसर मेहरारू रखा ता रास लीला, हमार बड़की जीजी दूसर मरद रखा ता कैरेक्टर ढीला। ई तो कौनो बात नहीं भाई जानियो। का बोलत ही अम्मा? ई का बोलत है? आय, हमरे नहीं समझ में आवत है, का बोलत है? कुछ नहीं बोलत ही भैया, कुछ नहीं बोलत ही है। तू है हमरा मोटकी पतोहिया पे शक करबो? हमार मोटकी पतोहिया ऐसन कौनो काम नहीं करी कि शक करे के नौबत आवे। आ तू दही जुरू कोई पूत, हमरे पतोहिया भरोसा कर, भरोसा, शक नहीं। कहा फोनवा स्पीकर पे बाटा? नहीं, नहीं, स्पीकर पे तो नहीं बाटा, खाली हम ही सुनित बाटे तोहरी आवाजिया। बड़ी मीठी आवाज है तोहार। बतुआती है रे अम्मा, बतुआती है, मोटकी जरूर केहू से बतुआती है। पूछ अम्मा, पूछ केसे बतुआती है हो? ये कौनो मेहमान सेहमान होई, कौनो जरूरी बाटे दही जुरू के पूत तोहरे घातन दूसरे मेहरारू मरद से बतुआ? नाही अम्मा नाही, हम्मै शक बाटे, बतुआती है केहू न केहू से। यही के नाते त जासूस घातन रे पिछवा ठाड़ी है, बतिया सुने के नाते, नहीं त अबलिक बड़की जीजी, बड़की जीजी कहि के चारों धाम कइ लेती। हाँ, हमें मालूम बाटे। कहाँ है तोहर मेहरारू? हमन का बतिया सुनत त नाई है। ए दीदी, तोहरा बतिया सुनित बाटे, अनहुक बतिया सुनित बाटे। यहाँ मैं चिढ़ावे खातिर तुहा करियजा बोलत हईन, इनका हम करियजा काढ़ लेबै, हाँ नाही ताव। अरे हमार जाने मन इतना गुस्सा काहे होती हो? हमार साली हुई साली, त इतना तो बोली सकित है ना। ऐसा कैसे बोल सकत हो? बड़ी हुआ, बड़ी तुमसे, मने पदम बड़ी है, कदम बड़ी है, काहे भूल जात बाटे हम ऐसा? करियजा बोलबा, करियजा, दीदी बोलो, दीदी बोलो। अच्छा ठीक ही है, ये दीदी माफ कियो दादा, हमारी मेहरारू तो सही में गुस्सा आई गई। सही में बहुत शरारती है तू। देखा ई है, कबो हम्मै ना कही शरारती है तू। देखा वैसा हीरू गैरू नथु खैरू कहती शरारती है। अब नहीं बोलबे अम्मा, अब नहीं बोलबे, है तोर पतोहिया हुआ। देख, केतनी बड़ी धोखेबाजी है गब्बरवा, देख, हौदवा। चुपाई जा, नहीं मारा बाबा एक तमाचा, घूमी जाबा उल्टा, अब्बा जानी जाया। अरे हमार पतोहिया हुआ, उ त जानी ती है, लेकिन कौनो जरूरी है कि दूसरे मर्द से बतुआत हुआ? क्या जाने रिश्तेदार उश्तेदार हुआ। नाही अम्मा, हम यकीन नहीं कर सकित, मान नहीं सकित है कि तोर मोटकी पतोहिया शरीफ ही है, शरीफुन निसा है, नहीं मान सकित है अम्मा, बिल्कुल शरीफ नहीं है। अरे ई जालिम है, जालिम, शैतान के औलाद ही है। अब का करी, बड़े जने त बड़ा विद्वानी है। हमार बड़की जीजी कान कैसे बतुआती हैं, बताई देती तबो नीक रहत हमनी का। करियजा वरियजा कहती है मनवा, त जाहिर सी बात बाटे कि लभर होई हमरे जीजी कई लभर। ए ना टुल्ला लोग है, हरियन ताकव त, ताका हरियन, उ करियजा कहत है त एके मतलब ही नाई होए लभर लभर ली हुए। तोहरा लोग जन लब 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 कुल कमान करे लागत है ना, मार दे बाबा नाची जाबू, सब कुछ दूरे जा गिरबू धड़ाम से। का होई गए सासू अम्मा? का होई गए? आ? देखा इहे बड़की जीजी, बड़की जीजी करत रहत है चारों वक्त। आ? सुबह शाम दोपहरी हमेशा, अउर ते अउर हमारी दादा हो दादा, शक करत हो, शक करत हो, जासूसी भी करत हो। अबा मटकी बतवाई ले दो, अबा बताई था तोहरे लोगनी का। देखा सासू अम्मा, ऐसे तू लगा फंसा नहीं सकती हो हमनी का। हाँ, काहे कि तोहर जीजी हुए, बहुत पटत सटत बाटे, तो एके मतलब ही नहीं है पीठ पीछे तोहरे लोग बुराई करबू, बुराई। जैसे ही हमारे सियरा करत बाटे, सियरा। अरे अम्मा, शेर बोल, शेर, सियरा, सियरा का कहत है? शेर बने लायक बाटे, सियार कहूँ के। आ देखा हमार करियजा, गुस्साया ना, ठीक ही है। फिर बोले हो करियजा, आज तोहर सामत आई जाई, जानी जाए अब्बा। दीदी तो परेशान ना हुआ से, परेशान ना हुआ से, इनका करियजा, इनका पिछवाड़ा में हम आज गाड़ दिया बाय। हम रिसियाई जाबे, तो ऐसा तोहरे लगे फोन लगाए लगा करियजा बाबू, सोना जानू टोना करत हईनी, आ तोहरे ही लगे नाई फोन लगाए खाली। जानती है, छोटकी दीदी लगे फोन लगावती हैं ये। अरे, ये बहुत मन बड़ा होई गए हैं। कौनो बात नहीं हमार करियजा, त तू रिसियात काहे हयू? रिसियाव ना तो ऐसे हम चाहे जका करियजा थोड़ी ना कहत चलब, तुहें जरावे खरती कहित बाटे, आ खास कहिके तोहरे दीदी से कहित बाटे, ताकि तुहें और बुरा लागे कि हमरे बहिनिये कहत हैं, देखो। देखा, ई करियजा वरियजा कहा पुरान सिस्टम होइगा, पुराने जमाना में ना जियाओ। सोना बाबू जानू टोना, ई कुल कहा कराओ, बेबी कहा कराओ, बेबी। अब देख अम्मा, अब देख, बेबी कहे कहत है, बेबी। ई बेबी माने का हो, बच्चा हुआ, खेलाई का हो? लियो देखत है अम्मा, देखत है हमरे सामने दूसरे मर्द से बतुआती है, चक्कर चलत हो एकर चक्कर। सासू अम्मा, ऐसन बात नहीं है, हमरे जीजी केहू चक्कर वक्कर नहीं चलती है। जानी था तोहरे तीनों जने के दिमाग में का चलत है, ओकर चक्कर चलत है, आ तोहरे लोगन के दिमाग बहुत ज्यादा चलत है, आ जबान त चलते है, जीभ काट काट हाथ में धई देब तीन के तीनों जनिया का, जानियो। अगर मटकी पतोहिया का गलत इल्जाम में फंसायो, तो तोहरे तीनों जने जाबो जानी से, हाँ। बहुत भय अम्मा, तोर पतोहिया बिहान के जब सूरज देख ली ना, तब कहे, आज इन्हें राती में एतना कूटब, एतना कूटब ना, कि तब की त मारे रहन करिया टेढ़ भय रहा, अब की हाथ गोड़ टूट जाई, माथा फूट जाई, हाँ नहीं त। अरे हे दहिजरा कइ पूती, हे हमार बतिया सुन रे, हमेशा अपने मेहरारू के गलत समझबा दहिजरू के पूत, तहरे दिमाग में भूसा भरा बाटे भूसा। अरे हमार बतिया सुनउ त, ऐसे ना मानी बहिनी लोग, ऐसे ना मानी, कुकुर कहूँ काय, समझावे के परिया का ना, सही में मार दी हमरे पतोहिया का। नहीं मेरे देखी नहीं जीजी के उस बतुआ थई है। ठीक है भैया ना, रखा फोन, आ जाइत बाट अपने दौरानी कहिए रे, देखियो उनके लोग कहाँ हैं। का भैया? भैया, हमरे त कुछ औरे समझ लिहे रही। हमार बहन वही, हमरा बहिन के अच्छे से ख्याल रखा, नहीं तोहर टंगरी तूर के तोहरे हाथे में रख दिए भाई जानियो। मजाक करी था, लेकिन हमरा बहिन के रिसियावा ना ढियारी। ठीक है, हम रखी था फोन। या दीदी ठीक है, रखा फोन। और हाँ दीदी, अपन ख्याल रख्या, तुम्हें हैप्पी नवरात्रि। हाँ भैया, तुहूँ का हैप्पी नवरात्रि। और आगे